मने देखत हो भला भाई, मने आजे लड़की देखे जाए के है, और न जानी कहाँ बड़का बेटवा बेवड़वा कहूँ गया ना हो, पी के आ जाए, आ जाओ हो, तहाँ लड़कियो देखे ना जाए लायक रहे। हाँ, सारे किस्मतिये हमरे लोग का इस तरह, ठू बहिर पैदा होई गए, ठू सारा दारूबाज बेवड़ा निकल गए बड़का। ये तो बहिर ठहर गया है, इनसे हम का बतवाई। का कहे अम्मा, आहिर? अरे बहिर, बहिर, बहिर। अहिर, अहिर, अहिर? तू ही बतवा हो बड़कना बप्पा। अरे हम तोसे यह पूछी था, कहाँ गए तोर बड़का भइवा? चले खा लड़की देखे रे, लकड़ी देखे। चलो, वही बगियो में काट के तमाम तो धरा, चलो देख आओ। अरे लड़की कहा था, लड़की, लड़की, लड़की। अरे तो हमहू कही था लकड़ी, लकड़ी, लकड़ी। चले बगियो मारे लकड़ी धरा है, देख ना लिया था। अब भला भइल न जानी कौन करम किहे रहन हो, अब बहिरा पैदा होई गए। हाँ, एक जने अब चढ़ाया का आवत होइहैं, ये ससुर को बहिर ठहर गई। हमार तो करेजा दुही उठत है, एका जरूर लेके जाओ, एका घरे छोड़े ना, नहीं तो हम मने जान लो एकदम पाका कई डारत है। तो हुआँ चली तो हमार नहीं पाका कई डारी जू। अरे बलाई से कुछ भी हुआ, हुआँ जाए थोड़े देर टाका रही तो हम अपने हाथ तो कुल कह जाइए, नहीं सब बोलावा करी पर पर। और उल्टे सुनत है जनते हो। कहो बड़कनू बप्पा, अरे हमरे तो यह डर लागत है, कहूँ बड़का पी वी के ना आ जाए, तहाँ भी अब उछड़ जाओ कर। अरे रोज पियत रहा तो कौनो बात नहीं है, आज तो छोड़ छाड़ जे लड़की देखा जात है। अब कवन पता कौन गुल खिलाया काई। वैसे तो हम तो जहाँ बाऊ रिश्तवा क बतिया भा है, तहाँ कहन है कि थोर थार चीख लिया करत है। थोर थार चीख लिया करत है, कहा तो कि एक बोतल पूरा चढ़ावा ला ऊ। और हमें तो नाई लागत है पिए पावे वाले खातिन के अपन बिटिया देई। काव बतुआत हो अम्मा बप्पा, तनिक जोरे बतुआ, हमहू सुनी। काव तू सुनबो? मने इतना कमजोरे बतुआत है, चली नट्टी चीरी पूरा गौवा सुनाए। पट्टी चीरी? केकरे चोट लागा पट्टी चीर के लगइबे रे अम्मा? केहू के नाई, तू चुप मारे खड़ा रहो। केकरे? ओहो, कही तो केहू के नाई। इनका जब बियाह करबो तो कहूँ जो मेहरारू बहिर आ जाई तो दोनों पाका कई डरिहैं। तो ई तो पक्का है। अरे पहले वकर हुआ है, तो एकर बहिर सनक को देखा जाई। हाँ, ई तो कहो छोड़ल छाड़ल बिटिया देखा जाई था। फ्रेश कुंवार बिटिया होत तो ओकर बाप महतारी थोड़े बौरान रही कि कही देता हमरे घरे। मने ओकर जौन पहिलका मर्दवा का छोड़े है, उ पियत रहा। जाने, इहे मैटरवा रहा, जौन मैटरवा अपने घर में हो जात है, उ पियत रहा, तब छोड़ छोड़वल होई गए। बिटियावा कही समय के साथे ना रहा। हाँ, तब जिया खिया पैबा नहीं करता तो का साथे रहत? तो वह तो कही था, अब उन्हों लोग हैं बैठाए बैठाए कचान, अब करें का? तो कहा था, ये बाऊ तहार वाला थोर पियत है, तो यह सोची था तोहरा ही कह दी, उ तो पूरा बोतलवे चढ़ावत है जहाँ पहले करे रहन। अब जब बियाहवा होई जाई, तो चाहे अथुआ पिया, चाहे ढेर पिया होई जाए, कैसो दुई रोटी ठिकाना होई जाए, आवे कौनो बियाले बनावे। हाँ, तनिक हमहू बुढ़ौती मोरा पाई। हे छोटकना, हे छोटकना, आज लड़की देखा जाए खरे छोटकना। इतना धीरे बोलबो तो छोटकना सुनी? आहि रे मोरी मई, बताओ, आजो तो पी के चला, तुहे लड़की देखा जाए खाए। हे छोटकना। बताओ ले, सार आजो पिया, अब का होई? तो तू तो कहा था कि उन्हरे जाना था कि पिया था, लड़कवा बताए हो। अरे तो इतना फुल टास थोड़े लिहे होत सार, जब ई बिहा है वो एक आप दिखात है। छोटकना, तोका कति भौजी देखाए बजाब। समोसा खवाए तोका। मौसी आवत ही? समोसा, मौसी नहीं। अब समोसा लाइब खुशी में। हे अम्मा, अब मौसी आवत ही खुशी में। चुप रहो दहिजरू, तू और भूजत हो। मौसी ना आवत ही, समोसा लइहे खुशी में। उनके दहिजरू बियाहवे नहीं हुए पाए, का आवत समोसा खवाइहे कहो। अरे बड़कना, तब बौरान रे, मने आज पी के चला आए रे, तो करू के रहन के आज ना पी के लड़की देखा चले खाए। तो का भाई? पिए का भाई? तोहरे लोग ऐसे बकवास करे हो, पिए कुछ नहीं होत। तब जाओ मरो बोतल वोतल फेंको और जाओ, तोहरे बप्पा तैयार होए, कब से बैठा है, जाओ देखियो। तोका इतना मालूम रहा, समझाए रहन कि ओकर पहिल पहिलौठी बियाह भय रहा बिटियावा का, और लड़कवा दारू पियत रहा, नाते छोड़ छोड़वल होइगा। और वह करम तहु कह डारी। जैसे ढेर टेंशन ना लो, ई कोनो टेंशन वाली बात नहीं है। चलो। पहले तो फेंक सारी बोतल। चलो बप्पा, चलो। जाओ हो, ठिकाने संभारो, दोनों का डील करो। करही परी जब पैदा करे है। ओ देखो, उन्हें लिया के लेके जात है। ए बप्पा, हमहू चलब। चलो सरऊ, और इन्हें संभारे, देखो वहाँ गिरियाँ परियाँ ना। और राही भर देखा करे ना, एक बोतल और चढ़ा ली। के का पढ़ाइबो बप्पा? चढ़ाई ली कही था, पढ़ाई लियो नहीं। आओ ससुर को तू और भुजो राही भर। शाम तुल बियाह पटरिया जाए, जेठू रोटी ठिकाना होई जाए, काव चाही। ए बिट्टी बप्पा, अरे ओबा गाड़ी अभी देखा ना आई, आए हमार बिटिया हो। अरे आवत होइहैं, तनिक टाइम लागी आवे में। हाँ, कहे सुने के अनुसार तो जब निकरिन है तो हिसाब से आ जाए कहा। कहूँ कितना दूर है, कहूँ पाल मा है। अरे तू जाओ, पानी धानी के इंतजाम करवाओ बिटियावा से, औते होइहैं। तनिक एक दाईं पुनवा लगाए लो तो, पुनवा लगाए के एक दाईं पूछ लो, तो हिसाब से चाहिए धरवा ने सेरा ललाई जाई, फिर से गरमाओ परी चूल्हिया बार के। अच्छा ठीक है, पूछ ली था। हाँ, कम से कम बियाह गौना होई जात बिटियावा, हमरे भार हलकात। कहो, लड़कवा अबकी शाम तुल मिल जात, पियत पावत ना नहीं। पियत ही हो लड़कवा है। ओए, अरे ई तो का कहत बौराना हो। अभी एक ठो पियकड़े के बाजा है, दोबारा फिर पियकड़ में हेरत हो। अरे हल्ला ना करो, बैठाए रहबू का बिटियो कहीं। उ बहुत थोड़े पियत है। अच्छा। हाँ, कहत रहे लड़कवा नल गलावत है, वैसे लाम नियर थोर थार पी लेत है बस। नल गलावत है तब तो जानो हाथे में पैसा है। हाँ, तो ही नाते तो करी था कि अपने हाथे में पैसा, अपने हाथे गुन बहुत काम आवत है। अपने हाथों में गुना रहत है तो केहू के सहारा नहीं रही उन्हें। हाँ, तनिक केहू के अंटर मा काम नहीं करिए नहीं, अपने मन का मालिक। वह तो कही था। अच्छा तो लगाए लो एक पुनवा, देखी कहाँ पहुँचो, हिसाब से चाहिए धरवाई। फोनवा तो हो धरे हई, जाई लैली वहीं से पतवाई ली, चार्ज पर लगाए दे रहन। जाओ तू धरो चहिया, काहे फोनवा वनवा अगोरती बाटू। अरे अबहीं चाह पत्तिया डाल के खौलैबू, तब कहूँ दुधवा डाल के खौलैबू। और रही बात पतुआ का, हम हाल चाल लै ली था। ठीक है। ओहो, कहाँ रह गए हो मर्दवा, तोहरे लोग मने कब से वो अगोरत हाँ। ई तोहरे लड़कवा बड़के कौन मेर मुहा होई गए हो, चुनिया आए है। अरे बाबू, का बताई, जौने चीज का डर रहा, उहे होई गए हो। आजो चढ़ाई लिहिसी। जह मर्दवा, मने आज तो कम से कम रोक दिहे होते, हमहीं बियाह लगाई था, हमरे कपार फोरी जाई, हम यहरो से बेकार बनब, वहरो से बेकार बनब। तुहें एतनो मालूम है कि बिटियावा का पहिलका बियाहवा से छोट छड़ौल होई गा है, दुबारा जात हो, और यही दरुइया के मैटर के नाते छोट छड़ौल भय रहा ओकर। अरे कौनो बात नाई है, फोन करे रहे कहाँ पहुँचो, तो हम कहेन ये लड़कवा दुई घूंट पी लिहिस, तो कहिन मने ढेर तो नाई, हम कहेन नाई ढेर नाई। तब चलो, तब कौन डर है? हाँ, वह तो हम बताए है बाबू, इन्हें सच्चैया। और ये अपने छोटको के ले जात हो का? इन्हें कह दो यहीं से चला जा, लौट जाए, ना चला। हे, तो यहीं से लौट जा। उल्टी जाई? काहे उल्टी जाई बप्पा? हम तो बड़के भैया थामे हई। चले दो बाबू ना, चले दो, ओहू चले दो, बताए है छोटका बहिर है। आओ तब। बड़ा लेट कइ दिहो हमें समधी, फोनवा करे के अनुसार तो बहुत जल्दी आ जाए के रहा। चहिया हमरे बुढ़िया धरिस और खौल के पूरा जरि के अड़ावे के परा फिन से धरे बाय। अरे तो ई कवन स्टाइल हो समधी कि राही में रहो, घरे से निकरो तब चाह धरवा दो तो जरि जाबे करी। नाई, नाई, धरे ही, फिन से धरे ही। तो हमें से आपके कौन बड़का हो, कौन छोटका, दोनों एक्कई में रहा। यह जौन उजरका पहिने कमरिया में बांधे रहत है, बड़का हुआ, और हई जौन पियरका पहिने बाई, छोटका हुआ। और हो छोटकनू बाऊ, अभी तू पढ़त हो, बड़कनू तो सुनी था नल वल बनावत हो, पढ़ी भई। कुछ बोले नाई बाऊ। अरे तो आपसे कहे ना रहन छोटका तनी ऊंच सुनत है। का हो छोटकनू बाऊ, अभी पढ़त हो? चढ़त हो? के चढ़त है? हे अच्छा, घर किनरवा कुल पेड़वे पेड़ है, क्यों चढ़ते हुई तब तो कहत हो। पकड़ के लावे खका, जाई ले आई, जे चढ़त हुए। अच्छा चुप, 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 चुपाई मार के बैठा रहो, जितना पूछा उतने बोलो। अरे तो कहूँ सुनत थोड़ो ना है कि जितना पूछो उतना बोले, निहायत हो बप्पा। छोटके से पूछताछ कम करा जाए, नाहीं तो आपका होइ सकत है सिनवा उनवा पिराए लागे। अरे होइ सकत है कि पिराए लागे। ओ ई बताओ, आप कहत रहे थोरे थार चीखत है तो पूरा फुलटास है, जबनिया सुद्धे नाहीं निकरत है, लागत है ढेर चढ़ावा लगा। अरे वो आज मारी खुशी के दुई घूंट और चढ़ाई लिहिस। ना, हम नाहीं मानब। पूरा देहिया उनका सुन्न बा है, बेसुध बैठा हवे, और मारे खुशी काहे दुई घूंट और चढ़ाई लिहिन। अब देखो, अब हम तो कहूँ कुछ झूठ तो बोले ना है, जौन है कुल सामने है, ई तो है, ये है। अच्छा रुक जाओ, मलकिन से चहिया अपने कहि दी लइ आवे। ए मलकिन, तनी आओ हो। गौदहू लोग तनिक पाए लागी, वाए लागी कइ लिया करो, समधिन हमार खड़ी ही पिछवा। पाए लागी। अरे कहो बुढ़ऊ, तू बौरान हो, मने ई तो आज ही पी के चला है। अरे थोरे थार चढ़ाए हैं। अरे थोरे थार चढ़ाए हैं कि गिरबिन न बरत हकन हाथ मुँह। तब का करबू बिटिया, बैठाए रहबू? एतना कुल होई गए और छोटकना तहारे हर मुँहे नहीं घुमाइस। लागत हमें देखिन नहीं का? वो बहिर है। क्या अहिर है भैया? इनके लोग हुआ अहिर? अहिरे तो हमरो लोग हुए यादव। अरे तो चुप रहो, जात पात का बात नाहीं होत है। यादव तुहूँ हो, यादव एनहू हुआ, तब तो आही। हाँ तो वह तो कही तो बुढ़िया जनते नाहीं कहा थी अहिर, तो हमरो लोग तो अहिर हुई। लाओ हम बोलवाई ली बिटिया, होई जा कैसो बियाह था ना, इन्हें सारे कुल बिलवाई दी हैं। ऐसा न है समधिन जी, आप लड़की के बोलाई दो, देख ली। और चहिया नहीं पिया जाई, एक बाजी जरी गए, दूसरे बाजी फिर खौलाई था। यह खौलवाई, अब क्यों जरी, घबराओ ना। हाँ समधी, का कहो? कही तो पहले लड़किया का बोला दिया जाए, देख सुन ली, बातचीत हो जाए, तब फिर चाह पानी पी जाई। अच्छा ठीक है। देखल जा बिटिया, वही हुआ। अबहीं उमिरिया उमिरिया ना आए ज्यादा, भले एक ठो भाई रहा। हे भैया, हो देखो, जैसे हमार बियाहवा तय होत है, तेका देखो, आई गई जका देखा आई। सॉरी, तो बौरान बाटी, हमार होत है रे। हे बप्पा, लड़किया के उमिरिया हमरे हिसाब से ज्यादा है, हमरे लाग नाय देखा थी। ससुर को चुपाई मार के बैठा रहो, तहार नाय होत है, बड़के होत है। लड़किया ठीक बा, हमरे लायक ही। बप्पा, लड़किया ठीक, हमरे लायक ही, हमरे लायक। तोहरे देखा आई तो तोहरे लायक नाय रही। हे अम्मा, ई तो इहो पियत है, जौने नाते एक ठो छोड़े रहन, अब फिर पियक्कड़े से होत है। अरे बहनी, चुपाई मारे रहे, थोरे पिए हैं। ससुर जी, हमार मेहरारू भेजो, हम सऊदी से दंगा होइगा है, चला है अपन मेहरारू आने। अरे तू यहाँ कहाँ चला आए हो? अरे, आप मेहरारू आने। अरे मोरी मैया हो, देख रे बहनी, लोप हो गए, तोर मर्दा आई गए। हाँ, यह कैसे जान गए? तू भाग जाओ, भाग जाओ, हमरे मुहारे पर से भाग जाओ। तोहरे से अब हमार कोनो रिश्ता नहीं है। अरे, रिश्ता तो कहे रही है, हमार मेहरारू हुए, हुए, हुए। अब पटक के फूट जाबो। भागना है। ए, सरो, मारे मरे छुट्टी पे बस, सारे हमार मेहरारू, हमार मेहरारू है। मिठाई ला, ला, हम खाई। का कहो? खटाई? खटाई कहाँ दिहे ही? मिठाई दिहे ही खाए। ए बुढ़िया, खटाई ले या, खटाई खाई हैं। कहो समधी, ये कैसे जान गए हो? अब पाऊ हमहूँ नाई पता है कैसे जाने, के जाने मना माय हुए, सोचे हो जाई लिया लाई, होई सकत है। अब तो बड़े हम ताव पियस मा हई, तो बिटिया बस पूछ लियो अपने। ए, ए बड़कना, चले हरा खड़ा होस। अरे बप्पा, ये मार डालब। अरे का मार डालबो? अब बैठ को। अच्छा, ये बताओ बिटिया कि तुहा केकरे साथे रहे खा? मने हमरे लड़कवा से करबू कि इनके जाबू? अब देखो माने आ है, आप पूछो, आपके बिटिया हो सकता है, आपके पूछे बोला। बिट्टी, केकरे पर रहबे? देखो बप्पा, कुल मिला जुला के हमें तो यह लागत है कि, लागत है कि हमरे नसीब में दारू बाजे लिखा है। तो जब दारू बाजे लिखा है, तो काहे ना हम अपने पहिलकुए पर रही। जाइत हवा तब। हाँ बप्पा, कह दो इनके सब जाए। हाँ बप्पा, कह दो इनके सब जाए। जौन ड्रामा वहाँ हुआ था, तौन ड्रामा वहू होई तो कौन फायदा है? हम जौन यहाँ झेली था, तौन वहू झेलब तो बतिया बराबर है। चलो रे हे लफंडुए, चलो दोनों, तनरे दूरो रह जाबो ऐसा रडुए। हम जानो, हमार मेहररुआ इतना दुश्मन हमार ना आई। जैसे जाओ, तैसे आई। सुनो तो, तू यहाँ मनसूबा बना रहे, बताइ दियत हई। मने का जानत हो कि हम ऐसा उनके लोग का कहि दिहन तो तोहरे पे चली जाब, हम तोहरे पे नाई जाब। मने पीही कती हम तुहें छोड़े हैं, उनके पियक्कड़ो पे चली जाइत। और वह पियक्कड़ो पे नाई गए तो तू पियक्कड़ो पे चली जाब का? भाग जाए से तू, हम तोहरे पे नाई जाब। ना, ना जा, हम दूसर बियाह कर लियो। हाँ, हाँ, जाओ कइ लियो, बैठल ही तोहरे पर है कती दूसर। बप्पा हो, और तुहूँ दिवनो कान खोल के आपन सुन लियो, हम इतना भारू ना हम्मे कइ दियो कि हम तुहें इतना भारू लागी। एक पियक्कड़े पर कइ दिए रहो, एक ठुप जान बूझ के करत रहो दोबारा। हम यह जी खाइ लेबे, जाने हमरे हाथे में गुन है और हमरे दिमाग दे दिया है। हम मजूरी धतूरी कइ के आपन जिंदगी बिताइ लेब तोहरे घर में, लेकिन अब यह पियक्कड़न के चक्कर में परेव ना। नाही बचवा, कतई नाही, हमार बहुत बड़ा भूल रहा। हाँ, तो का जान लो, हम अपने मूड़े भार ना समझो। सुधर जइहें तो हम चली जाब, नाई सुधरिहें तो हम नाई जाब। चल रे अम्मा, कौनो बेजा कहन? अना है हमारा बच्चा, कौनो बेजा नाई कही हमार पुतऊ। पर ये हो तुम अपन, तोहरे हाथे में गुन है। हाँ, तो हम अपन चार पैसा कमा धमा लेब, अपन जिंदगी काट लेब। हे बुढ़वा कुल लागे एक दारूबाज रहा, दोबारा दारूबाज लगे करता।